अरे सारे नहीं ते। अइसन लगत है सबसे अकेले पैसा तहीं देहे है। मार सरऊ खो खो करके जनमावत है, पागल सारे नहीं ते। हाँ यार, पानी कम डालन यार। का काका? अरे काका, तोहू का कहबा सारे के, भैया हम 110 रुपया अकेल देहे ही। 110 रुपया। झूठ जिन बोला, 20-20 रुपया सब देहे, फालतू बात ना। हम 50 देहे। सुने, कुल पैसा तो हम देहे, तूसे कहाँ लगाए 1 रुपये? अरे यार शिवम भाई, अरे यार देखा, विश्वास करवा, हम तोके हमेशा छोट भाई माने हई। अगर माना देव नहीं तो पत्थर। नहीं, तू हमार बड़ा भाई है। देखा गुरु, कल के तोहार मेहरारू आए, हम खोक के घरे में जाब। बात तो सही है। अच्छा। हैं? टीवी भाई तोरे? अरे यार गुड्डू भैया, शिवम भाई हमसे छोट हैं। हाँ, लेकिन एकर सारे जबान समरत ना है। नहीं समरत। हैं? अरे यार। वो तोहार छोट भाई है। अरे तो यार। का कहत है, वो तोहार छोट भाई है? चल ठीक बा, मान ले छोट भाई नाहीं है। मान ले, मान ले भाई, का छोट भाई है ना? का छोट भाई ही? छोट भाई है ना? अरे यार गुड्डू भैया, एक बात सुन, अगर कल के तोहार शादी होइ जाए, हाँ। तो तोहार मेहरारू हमार का लगे? काऊ लगे? अरे, वो तोहार बड़ा भाई है, भौजी लगी। हम तोहार का हुई? अरे भाई है। कौन? बड़का है। काका, देखा, विश्वास नहीं करबा, भले से हम केतना झू पिए रही, लेकिन शिवम भाई, आज तक हम झूठ नाहीं बोले। नहीं, नहीं, झूठ नहीं बोला करो। इनकर मेहरारू हमार भौजाई लागी। हाँ। अच्छा। अब भौजी कहब हम, ये बुरा माने चाहे हमें मारे। अच्छा, मतलब तुम्हारा छोट भाई है। हाँ। शिवम भाई का सिर्फ बड़ा भाई है, हम तोहर से छोट भाई है। तै साले चूतिया आदमी, बड़ा भाई होइ के छोट भाई के दारू पियावत है, हैं? नहीं, ई तो हमार इनकर प्यार है, बहुत मानत है हम। हाँ, शिवम भाई। बहुत मानत है, तब पियावत है। शिवम भाई, एक जान ले। हाँ। विश्वास न करबा, 110 रुपया देहे हई हम, जितना लोग चंदा लगाए हैं, ओमन सबसे ज्यादा गुड्डू भैया हम पैसा देहे हई। हाँ, हम चूती है ना? तू मर्दवा 70 रुपया देहे है खाली। नहीं। ए पौआ के पैसा देहे हैं। बस, बस, बस। 120 रुपया हम देहे हैं। चखना क हम दे रहे हैं। हाँ। लेकिन दुकान से हम ले आए हैं। काका, सुन ले। एक सारे के देखत है, दुई पैक मारे सो। ए आशीष, तू बता यार, हम कितना पैसा दे रहे हैं? सबसे ज्यादा भाई तू दिए है। हाँ, 120 रुपया दे रहे। विश्वास करो शिवम भाई ना, हम 120, 120 कितना रुपया दान कर दिया ना गुरु। अगर आज होई तो हम स्कॉर्पियो खरीद ले होई। ना, माना थे तू दानवीर एकदम कलयुग कर्ण है तू। आज गुरु स्कॉर्पियो, ब्लैक ब्लैक स्कॉर्पियो दो दो तीन तीन ठे खड़ी रहती लाइन से। का काका, अगर झूठ बोली तो हमें चप्पल से मारा। हाँ, झूठ ना बोला तू। सुने? ए गुड्डू भैया, झूठ ना बोला। हाँ, झूठ ना बोलो तुम। चार चार थार भाड़ा पे दे। अरे सारे भाड़ा पे दे दे, क्या करे सारे पैसा नहीं बा। अब ये क्या बताओ ये? दू तीन तीन जने से पैसे लेके दारू पिए तो आज के कहते हैं थार हमार भाड़ा पे। चंदे भैया। अरे ए काका, शांत रह मर्दवा। ओ, सॉरी, सॉरी। अरे तो हमार पैक उड़ा दे। ए गुड्डू भैया, सुना पहले। काका, जुग जमाना बहुत खराब चलता। अब तू चाची के रक्षा कर। ए, सब लागे काकी, तो के करी और? काका, हमरे 45 बीघा खेत बा, तोसे बता दे, 5 बीघा के ना है सही। ना है सही। आज हम हाईवे पे हमरे 5 बीघा खेत में लगा, कबो घमंड नहीं की। बहुत सही यार। गुड्डू भैया जब जब कहा तब तब तो पियाए हैं। पियाए तो है, अब बसा कै बीघा अब? 17 बीघा। 17 बीघा है ना? हाँ। ऐसे पियावत रहा, 7 डिसमिल न बचे। अरे, ए शिवम भाई। इतना चला गया तो इतना उड़ चला जाए, शान से जिया। और अभी तो रुको। लेकिन कुछ भी हो, कुछ भी हो, दोस्तों, हमार मजा ही। मजबूर बात। ये शिवम भाई। हाँ भैया। कौनो बात होता है, गुड्डू भैया हमेशा खड़े रहते हैं। खड़ा है। ये भाई आधी रात के फोन करा, आधी रात के 12 बज के 10 मिनट पे। खड़ा रहा। खड़ा रहते हैं। शिवम भाई, हाँ। अगर तबो कबो नहीं हो, तू चैलेंज कैले। देख ले, ना आए तो फिर बतावा। दारू यार, ये सोचा हम दारू पिए। हाँ, कभी ऐसा सोचा कि हम पिए है, हम बिना पिए के बात करते शिवम भाई। नहीं, हमसे पिए तन क्यों ना आई, बस बिल्कुल। सब दारू, दारू मतलब, हाँ। ए काका, ऐसे ही एक ऑर्केस्ट्रा में गा रही, एक ऑर्केस्ट्रा में। हाँ, हाँ। तोसे बतावत है, अगर लड़की ऐसे लटकाए झटकाए दे, तोसे बतावत है, 10 बीघा तुरंत बेचे सारे, यो यो गड्डी उड़ा। हैं? मजाक समझ, ऐसन करा, अब चला करे, काहे से रात बहुत होई। हाँ, काका, 20-20 रुपया लगाओ, 20, 40, 60, 80, 100, 30-30 रुपया लगाओ, एक क्वार्टर ले गया। सही कहे बेटा। पैसा लगाए का हो, हम कहती 1 बीघा फिर बेच देतन, कहे आज राती भर पी जाए। अरे यार, वो मेरा बाप है ना, हाँ। खड़ा नहीं होता किसी चीज को बेचने के लिए। हाँ। नहीं तो मैं ऐसे ऐसे 15,000 दोस्तों को पिला दूं। अभी मैं चलता हूँ भाई। चला अब हम अभी मेरी बीवी का फोन आ रहा है भाई, फालतू में कहाँ झगड़ा हो जाएगा। चलो। मैं चलूँ, छोड़ दूँ तेरे को भाई? अरे नहीं, मैं चला। क्या लगता है यार शिवम भाई, मैं पिया हूँ? अरे गुड्डू भैया, हाँ। मैं पिया हूँ? नहीं राजू, इतना दारू तो हम सब मुँह दे। ले, एकरे सारे के चढ़ गई। चुप हो जी, ना सब जान जी। एकरे सारे के चढ़ गई। इसके साले के चढ़ गई। हाँ? मंगवा के नहीं। जा घरे नहीं सारे, जैसे वो दिन मेहरारू मारे रही, वैसे आज भी मारे। जानता है, चल। अब चल जाएगा ना, बहुत। ए काका, I love you. लेकिन काका, एक बात याद रखो, हम कभी पैसा को पैसा नहीं समझे। कभी ना। अगर आप कहोगे हमको 50,000 दो, तो हम आपको 1 लाख रुपए देंगे। गुड्डू भैया से पूछ लो। हाँ, दारू भले चंदा लगाए लगाए पी। हाँ। चंदा में तो दारू प्यार से पिए जात चंदा से, जाना? अरे चाचा, कितनी बार बोले मर्दवा, धक्का न दिया करो। यार काका, धक्का जिन दे यार। ऐसे आराम, आराम, आराम। उठबा गिरा, तू गिरा दे। ए काका, अरे यार गुड्डू भैया। अरे यार देखा, तू सब सोचा सब हम पिए, हम पिए नहीं। चलो, अरे हमको नहीं चढ़ी है भैया, चलो हम घर पहुंचा देंगे काका शिवम। अरे काका के लेके जा यार। अरे चलो काका। चला काका। चलो।